पढ़े आओ बच्ची? हाँ। आओ इधर बैठो। आओ। कहाँ रही हो? स्कूले में। स्कूले में? हम जानी कब भाई आए हो। भूख लागी है? का खाबू आज? हैं? खाना। खाना खावे करबू, मोह जानत है। दाल भात खाबू, सब्जी? का खाबू? सब्जी। सब्जी? चल अपने बच्ची खाना दे दी फिर। भुखानिया मा लल्लू। बहुत भुखात हूँ ना? आओ। मिस्त्री से बात होई। अब लिंटर पर ये बरसात में बहुत दिक्कत है। पैसो नहीं बा, लिंटरवा परे कैसे? जुगाड़ है एक ठो। दादा चीज धइगा, वही की तो बेच डाई, लेकिन अगर बेच डारत तो बिजनी जीव के खैहस कइ दीहैं। ला बला ली, समझ ली, का पता बात बनी जाए। ए, कहाँ गइस रे? देखत हूँ, अब ये हमें लागत कहूँ उड़ी हैं। अरे निकरबी घरा मा से। चल बाबू तो चलो, बहुत देर होइगा निकरे, नहीं तो अगर कहूँ आवा होइहैं ना तो अब हमें, ए सुनो, पापा पूछिहैं कहाँ गए, बताइयो ना। ठीक? चलो, चलो, चलो। कहीं जाई घूमे आई किंचा, नहीं आई जात तो उनके मारा जाइन ना मिलते। पापा से बतायो ना, घूमे गए रहन। ठीक है, आओ। आ गया तू? तू आई गयू? कहाँ उड़ी रही है? आ भाई बतिया। कहाँ उड़ी रहन भाई? खेतवा देखे गए रहन और कहाँ उड़ी रहन? या तनी दिया से कुकुरन मतिन चिल्लात हन हम। तोहार पता ही नहीं कहाँ उड़ी रहत तू। तो का करे चिल्लात रहे, खेते चलाए होते, देख ले होते पहले तो चिल्लाते हैं। अरे हम कहन ना, केहू है तो नहीं? नहीं, केहू नहीं भाई। हम कहन वो लिंटरवा के बतिया कहन मिस्त्रीवा से। लिंटरवा डलवावे के रहा है। तो डलवा लेना, का दिक्कत ही है? एक तो बहुत दिक्कत ही है। कौन दिक्कत बा? पैसवा नाहीं रहा, हम कहा उ चीजिया बेच लीन जाए, लिंटरवा डलवा दीन जाए, फिर चीजिया खरीद लीन जाए। तू चीजिया उजिया ना गढ़ाए पउबा, उ दादा के धरी चीज ना बिगाड़ा, जानत हुआ तो। अरे तो बरसात आ जाए तो हम भीजू जन छाता से। अरे तो कमाए के बनवावत्या ना, हुआँ दादा धरे हैं तो तू ओका फूको फूक लगा दियो, देखे है ना। बात ही न बने। अरे हम कहत हई जब वैसे जुगाड़ हो जाए तो चीजिया ओकरे कहूँ लोन पे पैसा लैला, नहीं कर्जा लैला केहू से। नाही मिलता है, बैंकवा गा रहन परसों, बैंक वाला 10% मांगत है। हम कहे चीजिया बेच लेते ना, लिंटरवा डलवा दीन जाता, बाद में बहुत चीज हो जाए, टेंशन ना लियो। नाही, उ दादा हमरी ताय धरे हैं, हम देबो ना अपन चीज हम। इनके ताय दादा धरे, दादा हमरे ताय धरे हैं, तोहरे ताय दादा धरे तू ही पहिरबे करबा चीजिए। अरे बतिया तो सही कहा थे। सुनो बताई, चिल्लाओ ना, चीजिया बेच लीन जाए, लिंटरवा पर जाए, चीजिया तो फिर आ जाए। और केहू से सांस न लिहू, दादा चीज धरे हैं। नहीं तो दिन भर जौन उड़ी रहा, तू जाए के यही बताओ, यही बताओ। हाँ, तनी पागल ही हन, हम चलबे अपने घर के भेद दूसरे से बतउबे। हाँ, कि रावण कौन हाल भय है? जैसे विभीषण रहे, है तो वही हाल तू करो, पता लागे। अरे, इतना पागल बउरई ना समझा, केहू से ना बतउबे कौनो चीज। बात केहू से सांस ना लिहू कि दादा चीज धरे हैं। तू न बतावा बिटिया। हाँ, कहूँ सांस ना लिहू, अच्छा? हाँ, नहीं तो केहू दूसरे से बताओ। कहू से कहू ना कहियो। हाँ, ठीक है। इनका खाना वाना दिहू ना? खाना खाई ना बिटिया कि ना? खाना खाए बच्ची? अच्छा, चलो ठीक है फिर। अब चलिए फिर हम सोनारा से बात कर लिए हैं। जा। ठीक है। लेकिन चीज लिए के परे सगरो में रिताएं। अरे वो 3-4 किलो है, 2-3 कुंटल खरीद दे, तू टेंशन ना लियो। लेकिन कहूँ सांस ना लियो। दादा चीज धरे हैं। अरे ठीक है, तू जा। नहीं तो हम ये लिंटर के जुगाड़ बनाई था, तो पता लागे यही, यही चिल्लाओ। जा ना बिटिया, कहूँ घूमे भाई, घूम के तो आओ यहाँ। बच्ची, केहू से बतायो ना, जो हमारे पापा हमें बतलाने ने जो चीज रखी है, ओकर केहू से बतायो ना कि हमारे चीज रखी है, ठीक? कहियो केहू से ना बतायू, आ हमहू न बतउबे, ठीक है? केहू पूछबो करे त ना बतायू। का बात है, आज उड़नका नाहीं देखाई परी? 2 दिन होइ गवा, 2 दिन से वह देखाई नाहीं परत है। लेकिन हमरे एक बात समझ में ना आवती है, हमार तो घर टीने छप्पर के बाय, पता नहीं कैसे उड़नका का एकदम दू महला लहरात बाटे, दू महला तीन महला बनत बा उनके। लेकिन जब बंटवरवा भवा रहा है तो बराबरे हिस्सा लाग रहा है, लेकिन तो हमार टीने रहि गवा, उनके कैसे दू महला होइ गवा? ई बात हमरे कुछ हजम हुअत ना है ना। ई बात हम उनसे पूछ के रहबे, चाहे जौन होइ जाए, हमरे पानी पचत ना है। हम पता कइके रहब, चाहे जैसे भी, कैसे उनके दू महला खड़ा हुअत बाय, उड़नका से हम पूछ के रहबे पता कइके। जाई तनी खेत वेत देख आई आपन। अरे उड़नका, हम तुहिन का सुधियान रहन है। काहे हो? अरे आई नाहीं 2 दिन से तो हम कहेन मिल उल ली तनी, तबीयत तो नाहीं खराब बा तोहार? नाहीं हो, तबीयत नाहीं खराब बा, बस वैसे नाहीं आवत रहन। अच्छा, कहाँ जाती है वैसे? अरे हम कहा जाई खेतवा देखे आई ना तो। अरे चलो, हमहू खेतवा में चलत रहन, आओ चलो चली। चला, कथुआ होइ गयो। हाँ। अरे खेते वेते में बाद में जाओ, बैठो तनी बतियावा जाए। खेते वेते बाद में देख लियो। बहुत देर होती है ना तो। अरे बैठती हूँ बहिनी, का भवा, बैठो। अरे काहे मार उतैला है इतना तू छटपटान या? अरे तो तू काहे इतना परेशान होती हो? आज मैं बहुत देर होती है ना, देखो संझा होइ गई एकदम। अब एक जने हमरे अइहें तो कहिहें कानी कहाँ चली गई, रोज इनके निपते रहत है। अरे कौनो बात ना, बैठो 2-4 मिनट हमहू बतियाए लियो। बैठ बिटिया, इधर बैठा। माँ बिटिया ना बैठे, हमारे आगे बैठी माँ बिटिया। अरे बैठ जाओ। का हो तैला कैसे बैठाऊ? अरे 2 दिन होइगा तुहें देखे नाय रहन, तो हम कहेन देखी का भवा, कुछ तबियत उबियत तो नाय खराब होइ गवा। आयु नाय 2 दिन होइगा, एक टाइम कहेन लाओ हाल चाल ले ली, पूछ ली। नाही हो, हमार तबियत ठीक नाय खराब ही है। और हम कहा जाए खेतवा तरी घरा बनत बा ना, जनती नहीं यहाँ, तो घरा बनत है तो कहाँ छुट्टी मिलत है? हाँ हो, हम तो देखेन घरा तो बनत है, एक मंजिला बनवाए लिहू। घरा हमार ठीक ठाक बनता है? घरा तो बहुत नीक लागत बा हमें, एक मंजिला बनवाए लिहू, अब दूसरको मंजिला बनवावत हौ, लेकिन बहुत नीक लागत है, अच्छा लागत है घरा तोहार देख के, बहुत अच्छा लागत। वो नहीं, भगवान के माया आए, पहिला बनी गवा, अब दूसरका मंजिला सोचा जाता है। अच्छा, लेकिन सुनो तो, हम सोचू कितना कमात है, मतलब एक ठो बनवायु एक तल्ला, दूसरका फिर बनवावती हौ। अरे तो जौन है, बस ज्यादा ही कमात होइहैं तब कहा तो। ना कि भगवान के माया आए, बस ऐसे बन जात बाय। अरे ज्यादा कमात होइहैं, अरे परेशान ना हो, हम केहू से बताऊ बताऊ ना, बताए देउ थोड़ा हमहू करके। नाही उतैला, ऐसे कौनो बतिये ना ना जौन तोसे हम छिपाऊ। हाँ, लेकिन घरा लागत बा, बनत बा, भाई पैसा बिना तो बने ना, पैसा ढेर कुल कमात होइहैं, तब तो बनवावती हौ। अरे पैसवा तो ढेर लगता ही बा, का पैसवा ना लागत? पैसवा तो बहुत लागत बा। तो वही बतिया हम पूछित हई। अब पहिला मंजिला तो उन्हीं के कमाए के, इनके पापा के, और का कहा थी, अब दूसरा मंजिला को बसेहरी वहरी से कुछ सोचा भी ना जाता है कि। अरे बताओ, हम तो कहे थोड़ो ना जाबे यार, तू हमार सहेली हो, हम तुसे कुछ कहे थोड़ो ना जाब, केहू बतावे थोड़ो ना जाबे कि कैसे तू घर बनवावती हो। चला ठीक है, जब यही बात यह है तो हम आपन तुहें समझ के बताइत है, केहू से लेकिन नाव ना लिहो। अरे हम केहू से ना कहबे, परेशान ना हो तू। मैं जानत ही आजकल जमाना में केहू से कुछ कहे लायक ना है भाई, इतना रहत तो इतना करत है। सही कहती हो। जनती नहीं हो का तुहूँ? हाँ। कि जौन हमरे बुढ़ऊ रहे है, हाँ। बुढ़ऊ तो हमरे देखे रही हो, पर हमें बहुत मानत रहे है। हाँ, तो हमहू जानित बहिनी। इनके कमाई के हम का जानी, इनके पापा के। इनके कमाई के हम कुछ नहीं जाने, हमें ता चीज बना कुछ लिही नहीं। जौन हमरे बुढ़ऊ रहे, उन्हीं बुढ़ऊ हमरे पूरा चीज, हमरे पास कौनो चीज ना ना कि जौन डबल डबल ना गढ़ाए रहे हुए। सही में? उहे धरी बा। इनके पापा कहिन कि का कहा थी, उहे चीजिया लाओ बेच के ऊपर वाला बनवा ली, तो वही ताई हम दूसर लाई देबे। तो हम कहा कि चलो बेच दियो, घर दुआर बना रहे तो फिर चीजो बरन बन जाए कहियो। हाँ बहिनी, सही कहत हो, लेकिन एक बात बताओ, चीजिया उजिया घरो बनत बा तो समनो इधर उधर परा हुए तो सही से रखे उखे हो, नहीं तो जानत ही हो आज के टाइम में चोरी वोरी बहुत हुअत है, तो सही से रखे हो ना, नहीं तो पता लगे चोराए उराए लेके हुआ है। तुहूँ जानती है घर गृहस्थी जब मनई लागत है घर दुआर तो जनती यहाँ तमाम मनई आवत ही जात ही, ना धरे का ना उठावे का। सब सामान एहरी ओहरी बहिरन धरा जात मनई के, वैसे हमहू धरे ही। ये जो हमारे दुआरा वाली गैलरिया है, देखिए है ना, हाँ। वहीं एक ठी टंकी रखी बा। अच्छा। और वही में हम बांध के धई देहे ही, और जे केहू आवत है, जानत है। अब मान लिया, तुम्हें समझ लिया कि चोर चंडाल आई है, तो जानत है कि घर ही में सब चीज रखा हुए, बहरे केहू नजर डलबे ना करत उतना। सही बात वही है। बहरवा धई देहे टंकिया में। अरे तुहू बहिनी, ई सब बात केहू बतावे वाली थोड़ो ना है। अरे बस हम तुमसे बता देनु, तैला हम केहू से बताई तो तैत नहीं। हाँ बहिनी, ई सब बात केहू से बताई ना। अच्छा चलो, तुहू देर तोहरे ऊपर हमें बहुत भरोसा बा ना, बहुत भरोसा कइके बताएं, बाकी हम केहू के बताइत ना। बिटिया ही का करती है? चलो बहिनी, तोहरो देर होत या, हमहू के बहुत सारा काम वाम करे का। हाँ, तैला हम फिर जाई, मिली थी तुसे। पापा आई है तो। चलो बिटिया उठो। का करी, अपने बिटिया के साथे साथे लेहे रही थी, घर द्वार बनत है, और जनबा जनती नहीं है। चलो ठीक है, फिर मिली थी हम तुसे। चलो बिटिया, खेतवा देख ली, चली। आओ। तब भाई तो हम कही कि इनके महला पे महला कैसे खड़ा हुआ जात बाटे, इनके मनसधियो तो ना उतना कमात है, तब भो इनके महला महला खड़ा हुआ बा। आज पता चल गवा कि काहे इनके महला महला खड़ा हुआ बा। इनके पास चीज यह है, यही से और बनवावत हैं। तो हम एक काम करी थी ना, चीजिए चुराई ली। का इनके दू महला बन सकत है तो का हमार एक महला ना बन पाए? कौन ये देखे जाती हैं कि हम इन चुराए हैं? आज हाथ साफ करे के मौका बाय, आज के बाद मौका ना मिले, हम चुराए ली, नहीं तो फिर मौका दोबारा मिले ना। और ये खेते यहाँ कौन जानत यहाँ कि नहीं हम इन जाइत यहाँ ना। आज हम हाथ साफ करब चाहे कुछ हुए। अबही उड़नका देखाए तो नाय परत यहाँ, जल्दी से हम चिजिया चोराई ली, नहीं तो आइजे तो बड़ी गड़बड़ हो जाए। कहत रही कि ड्रमवा में रखा हुए, का यही ड्रमवा आटे? देखी तो, अरे मोरी रमवा, अरे रमवा, यही में तो रखी बा चिजिया। अरे, तो बड़ी गहरे में चिजिया धरी बाय। अरे बाप रे, लागत बा एके बुढ़ऊ बहुत जोगई के धरे रहे, 2-3 किलो से कम ना हुए। अब देखी ध्यान इनके दू महला कैसे बनत है। अब हमहू अपन दू महला, तीन महला बनवउबे, देखी त इनके कैसे बन जात है। का बरबरात बिटिया, तू गंदी गंदी बात करत हौ। आ चलो बैठो। आज माँ बिटिया का खइहैं? हैं? का खाबू आज? आज का बनाई संझा की? सब्जी रोटी। सब्जी रोटी खाबू? हाँ। चावल ना खाबू? हम तो चावल खाबे। खाबू कि ना बताओ? ना खाबू? जोर से बोलो। ना। जोर से बोलो। ना। जोर से बोलो। ला अपने बच्ची के गुदगुदी लगाई। लेदी वेदी पहन का, पहन का, ये गए, ये गए, ये गए, ये गए। ये गए, ये गए, ये गए। अरे, या बुलाती हो इनका? का, माँ बिटिया नानी हुए। अरे, हम कह रहे ना, वो सोनार से बतिया के। हाँ। तो जा तू चीजें उठा लउती। अच्छा। और ले जाए उनका सोनार के देबी। का कहिन, कितना देइहैं? अब हम अपने कमवा भर का ले लिए तहन, बाद में कहीं हिसाब किताब हो। लाओ जल्दी निकाल लाओ। बच्ची, तू ये पापा लगे बैठो, हैं? आओ, आओ, बैठो। चल आई। आओ दई दी, बन जाए हमरो दुई महला। अरे, अरे, यहाँ मोरे रमो, हमार तो चीजिए ना है ना। का होई गे? भाई देखिए तो हमार भद्रा उतार दिए, पूरा दिन घूमत रहन, केहू अपन देखे रहो है, निकार लेगा। अरे रे माँ बच्ची। ए। का भरे मुँह लटकाए बैठ गई? हमार चीजिए ना ना। चीजिए ना ना? नहीं। चिजिया वही में तो धरी रही है। ओमा ना ना चीज उज। हाँ बल्लिया उल्ले, हम हिया दिमाग लगाइन कि कौनो खानो का व्यवस्था करा के लिंटर डरवाई दी। दिन भर तो तू उड़ीन रहबू। अरे तो का हम जानत रहन कि केहू उठा ले जे ओका? केहू से कहे तो नाहीं रही है? नाहीं, हम कुछ केहू से कहे ना रहे। अरे याद करो, तोहार तो याददाश्त ही खोई जात है। अरे दिमकवा पर जोर दई के देखो, सोचो कि केहू से कहे तो नाहीं रही है। भांग खाए रहा थिन। हम केहू से ना कहे रहे, हम सही में कहत हई। मम्मी। हाँ बेटा। आप हुआँ खेते में उतैला आंटी से हुआँ कहे दियो खेते में। हम? हाँ। हाँ, अब हमें यही तो, हमें पहिले शक रहा। सही कहती है बच्ची हमार। ओहि दिन ओनही उतैला हुआँ मेड़े पे हमें रुकाए रही थी। हाँ, वनही पूछत रही, तोहार घरा कैसे बनत बा, कैसे का होत बा, केतना कमात है, तो हमरे मुँह से निकल गया कि घरा जौन बना, उ इनके कमाही के बना, अब ऊपरा जौन बनाई जात बा, उ बुढ़ऊ हमार चीज गढ़ाए हैं सब डबल डबल। तो कहीं कहाँ धरी बा, तो हम कहेन घर दुआर बनते बा, और कहाँ धरी जाए, वही गैलरिया में टंकिया में धरी बा, वनही उतैले ले गए होइहैं। अरे आप पागल ही नहीं के, यही केहू सही कहे बाटे कि मेहररुआ थरिया प भात खाई लीहैं, उ पची जाए, लेकिन बात नहीं पचते। यही मारे इतना समझाए रहन कि कहूँ सांस ना लिहिस, केहू से कहिस ना। अरे चीज धरी है। निकल गवा, कि जब हम जान कि उतैले ले गए, हम कंफर्म है उतैले ले गए, उन्हें में बुनाई। लबर लबर करी ने, अब उ कबूले कि हम लई गए हन। घबराओ ना, हम आज ना जाबे, दू रोज बाद जाब उनके खिया। मारी एकदम यही का बताई, बुजुर्गे सही कहत रहे हैं कि कतनो नीक होए मेहरारू, लेकिन वसे भेद कौनो घर के बतावा नहीं जात। नाहीं तो का उतैले ले गया, जब हमार बिटिया सुने बा कि हम बतावत रहन उनसे, तो उन्हीं के गुना है, क्यों? अरे बिटिया का सुने बा, तू कहू तो तोहे नहीं समझ में आवा है। हमारा ध्यान ना ये तो ये बताए ना होते तो हम जानबे नहीं करते ना। अब तोहार तो याददाश्त घास चरे चली गई रही है, पर गल इंटर। या काकी एक रुपया के जुगाड़ लगाओ, या दादा धरे रहे चीज, जुगाड़ लगाए के हमें ता जो गए, तिये बंटाधार कराए दीन। जाओ, थरिया पे भात खाए लेबू, पची जाए, लेकिन जौन है, बात पेटे में नहीं पची। जाओ, मूड़ फरवल करो अब तू। तू देखियो तो हइये नहीं कुल लइके।